खुश रहा बहिनी, खुश रहा, कब आयु? अजा भैया, हम कल्हियाँ आए बाटेन, तुहें ध्याने नाई बाटे। तुहें जब से आए हैं तब से देखबे नाई किहेन, राम जाने तू पता नाई कौने लियावा म बिजी रहत है अब। अरे हमार बहिन, अब का बताई, धान तैयार होत बाटे, गन्हिया खात हइन धान वान, तब कहेन जाई गमकसीन वमकसीन मार दी। दिन भर वहीं खेते में लागी रहेन, शाम के आयन, राती मा खाना खायन, बस सूत गयन थका के मारा। नाई तुहैं दियखेन बहिनी, माफ करेव हम्मै। का माफ करी भैया, तू ही तो मेहनती बाटे यहाँ घर मा, नाई तो सब कई सब आलसी हइन। बैठा भैया बैठा, थकी गए होबो। हाँ हाँ हमार बहिन, काहे ना बैठब। मोटकी, ओ मोटकी, अरे केउ है घरा में? दिन भर काम करव, जब आवो घरा तो तोहरे लोग पानी दाना नाई पूछतिउ। ओ ललकी दखिनहिया, कहाँ मरि गए रे कुल मिले? देखत है बहिनी, देखत है, ऐसे जब हम आइत बाटे कमवा कई के घरा, तो यनिके लोग ऐसे गायब रहत ही, ना पानी पूछिए, ना दाना पूछिए। तहीं बताओ बहिनी, तहीं बताओ, ई कौने घर के ऊ चलत बाटे ड्रामा हमरे घर मा? या भैया, कौनो कामे में बिजी होइहैं, रुक जा, हम बलाइत है हम। भौजी, ओ बड़की भौजी, कहाँ बाटिउ? हैया देखा भैया आए बाटेन, दे देना दाना पानी। माई हो, या माई। का बात है रे अम्मा, ई पैसा वैसा लइके कहाँ जात बाटे? आय, अब ऐसन लागत है त जैसे फायर बाटे, फायर। आय, केकरे ऊपर आग के गोला बरसावे के बाटे अम्मा? हमार बच्चा, पूछो ना गाती, पूछो ना गाती, चंपवा जौन बाटी, अरे रेल्हाय ढारिस हम्मै, अरे कल्हियाँ एतना दौराइस बेटा, एतना दौराइस कि का बताई, हैं, एतना डरामा किहिस। का कइ दिहिस चंपवा माई? अब का कइ दिहिस? एन्हरे जौन दोनों हमार बड़की बहिनिया बाटी ना, बड़ी नौटंकीबाज हई। ना सुख से अपना रहिहैं, ना घर के मनइन के रहै दीहैं, ना नैहरे में टिहटिहैं, और ना ससुरारी में टिहटिहैं। कहाँ जइहैं, कहाँ कौने देसे में? पता नहीं बच्चा, देसवा बदर होइहैं भतारी काटौ लोग। हम्मै त कुछ नहीं बुझात ये हमार हीरा। हमार बच्चा, हैया पैसा लइ लियो, आ जा सूजी लइ आवो, मैदा लइ आवो, और का बोलत हिन, फल फ्रूट लइ आवो, आ ढेर कुल सामान लइ आवो, जौन देवई जात बाटे। आ यनिके लोगन के हम विदा करी, विदा। हाँ, लड़िकनन के कपड़ा लइ आवो करे, चंपवा के, आ चंपवा करते एक ठो साड़ी लइ आवो, आ इन्हा विदा कइ दी, एक ठो साड़ी वाड़ी दई के। हाँ, जीव के जंजाल खतम हुए, बहुत कचुआई दिहे बाटी भतारी काटी। अरे बड़की जीजी, बुढ़िया लागत बाटे, अब की चंपवा का पत्ता साफ कई दी घर में मई की। अच्छे बाटे बहिनी, अच्छे बाटे। हाँ, यही बना बना डरावो इनके लोगन के। यक्कौ काम, यक्कौ अरहवा नहीं डोलौती, आ तबौ कम रहत है, तबौ घर में झगड़ा फसाई लगाई, त कहूँ कुछ करे जाई, मतलब सुकून से नहीं रहे दियत। और त और बड़की जीजी, कब्बो सुकून से दुई कवर खाए नाई दियती। अब्बे अगाही जो लइके बैठ जात, मार छछंद मार बलबा कइके बहाई दियत हई, गौवा भरे के इकट्ठा बटोरे लियत हई दादा। आ बहिनी लोग, भैया लोग, निक करत ही हमार बूढ़ा, एन्हरे बदमाशन के संहरी इहे हुए के चाही। कौनो कीमत पे एन्हरे ना खुश रहिहैं, ना खुश रहई दीहैं हमरन के। ए बहिनी लोग, भैया लोग, हमरे सोना कॉमेडी टीवी के सब्सक्राइब कइके वीडियो के लाइक कइ दियो और हाँ, एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। बहिनी लोग, भैया लोग, निशा कार्टून टीवी के भी आपके सपोर्ट के जरूरी बाटे, तो वहू पे जाके आपन प्यार और आपन सपोर्ट दिखाओ। बहिनी लोग, भैया लोग, लास्ट में आपन आपन नाम सुन के जायो, वीडियो में बोली जाई आप सबके नाम। का रे बसंतिया, का बतुआत हइन सब जनिए? आई माई पैसा कैसन दियत ही? हम का जानी दीदी, हम का जानी काहे माई पैसा दियत हई। आ सुनात नाई बाटे, वतनी दूर से बोलत हइन। हैं, जब सुनात ना, तब जान पौतन कि कौने नाते माई पैसा दियत ही, आ काहे बनवारी भैया मुहा बाया बाटिन। राम जाने कौन खिचड़ी पाकत बाटे दादा, माई पूता में। या बच्चा लिया, संकोच काहे करत बाटे हो? काहे करत बाटे हो संकोच? ऐसन मनइन के हमरे घर से चले जाब ठीक बाटे। लियो, लियो, लियो। उनके लोग हमन के जियब हराम किहे बाटिन, खुनवा चूस लियथिन, चूस खुनवा मच्छरवन खाताने। अब का बताई बच्चा, बहुत परेशान हयन। अब का अम्मा दीदी का बैलाब लपटियान बाटे, रहई नहीं दिया थे कुछ दिन और। गुठला ढेर बोलियो ना, ढेर बोलियो ना। हम्मै नाई धमकी दिहे बाटी मारे के, तुहैं मारे के धमकी दिहे बाटी भतारी काटव। आ जब मार दी कहूँ ठाव कुठाव लगी जाई, त जिम्मेदारी के ली के? हमरे ही मुड़ा कुल थोपिहैं ना कि महतरिया बोलाई लिहिस बिटियावा के, अहो दिया खाओ। आ जाए अम्मा, भड़की ना, भड़की ना। ठीक बाटे, जवन तोका सही लागे तवन कर। ऐसा भड़की ना, हमें डरी लागी जात बाटे दादा। हाँ, नाही तो। आजा दादा, खाली मुँहे भर डोलत बाटे, यानी कई लोगन के का फुसुर फुसुर बतुआत हई, कुछ सुनाते नाही बाटे, हैं? कुछ भनकियो ना परत। सुनात बाटे कि का बतुआत हईन। ये दीदी, सुनात नाई बाटे तो अब्बे माई से अलगट्टिया पूछ लिहे अउरी काव। है नाही तो का तू परेशान बाटू फालतू मा? अपना परेशान होतू, हमहू परेशान करत हयू। ठीक बाटे महतारी, ठीक बाटे, जवन तू कहबू तउने भर होई। जन तुहे परेशान किहे बाटी चंपऊ ना, तो वनके आज से ससुरारी के टिकट कटि गए, कटि गए टिकट, बिहाने वन्हे बगेरित बाटे। हाँ, तो उहे बच्चा, जौन गझिया, गुलगुला, पूड़ी के, अब फल फ्रूट के, साड़ी, कपड़ा के, जवन सामान कुल लावे के बाटे ना, इहे पैसा दीत बाटे, इही में की लई आयो। आ जवन है, मतलब, कम वम पड़ी, तो फोन लगाया, फिर से पठवाई देबा कलुआ का हाथे। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, लाओ हे दे पैसवा। ठीक बाटे, ठीक बाटे अम्मा, जवन ते कहत है उहे भर होई यहाँ घर मा। ये अम्मा, हम कहित बाटे, तोर बेटउआ कहत बाटे, जाइत बाटे आज कुल सर सामान लइबे, कपड़ा लत्ता, अब इनके लोगन का बैलाए के दम लिया, बैलाए के। हाँ, तोहार कुल दुख दलिद्दर छोड़ाई लेबे अम्मा। कैसा बाटे हो आप सब? ठीक बाटे हो ना? बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनके वनके नाव बड़की जिज्जी, यानी कि हम बोले जाइत बाटे। सुनो ध्यान से आप सब। सूर्या प्रजापति जी, नीलू सिंह जी, अंजलि यादव जी, मीनू सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। दीप जी, रेशमा दीपक जी, सुप्रिया जी, चंदा यादव जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। कादिर शेख जी, विनय यादव जी, निदा बानो जी, ब्रजेश राजपूत जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। दिव्यांश यादव जी, आपके शुक्रिया। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। प्रियंका जी, आपके भी शुक्रिया। समीर खान जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। कुसुम निषद जी, जहांगीर शेख जी, दिलीप यादव जी, शिवी पांडे जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। किरण गुप्ता जी, निशा जी, चंचल जी, साधना श्रीवास्तव जी, आप सभी के तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद and thank you so much। Soni Jaiswal जी, पूनम गुप्ता जी, राधे श्याम जी, मोतीलाल यादव जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। आशीष कुमार जी, शीला कुमारी यादव जी, रणबीर सिंह जी, अंकुर जी, आप सभी के तहे दिल से धन्यवाद। तन्वी जी, आपके शुक्रिया। अली हुसैन जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। गोलू जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सत्यम कुमार जी, आपके शुक्रिया। आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Sanju Pandey जी, आपके धन्यवाद। काजल प्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। अंश कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप तीनों के तहे दिल से धन्यवाद। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट, तो वीडियो में बोल दिया बाटन। बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे भी यह कहबे, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए। अब वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। बहिनी लोग, भैया लोग, दोनों टाइम वीडियो आवत बाटे, सुबेरे के 8 बजे, शाम के 5 बजे। तो वीडियो देखम ना भुलावा करो, वीडियो देख लिया करो। आपे सबके खरती तो बनाई जात है बहिनी लोग वीडियो। आज के लिए बस इतना ही, अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड इवनिंग।